प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का। हे गंगा मैया, माघ मेला के पहिला दर्शन हम आपके गोदी में करत हई। ठीक है। हमके धन दौलत से खूब भर दू माई। संगम की धरती। हे गंगा माई, एक धन त हमार अबहिये गायब होइ गया। भलका बाबू 200 रुपया रुमलिया में गठियाई देहन जलेबी खरीदे बिना। चल त ही कपड़ा खरीद ले भाई। चला बचा भाई। भैया, कितना कपड़ा चाहे? यार, चार पाँच पीस देखी। नहीं, नहीं, सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई गड़बड़। अरे यार भैया, तोहिन हटिया के रंगदार है ना? हाँ, हाँ भैया, सही पहचाने, हटिया के रंगदार हमहिन है। अच्छा। तो हऊ कपड़ा खरीदे आई है का? नहीं यार, माघ मेला से कपड़ा उठाए के दुकान दुकान में सप्लाई करी थे। अच्छा, अच्छा। अरे यार भैया, तू इनहीं कपड़वा दिखाई देता तो हम लइ लेइत। क्या सब लेट आया था भैया? हाँ भैया। अरे माघ मेला ना है, गैसेट बुकिया मारा, वैसे हमार कपड़ा गायब होइ गया। रंगदार भैया कपड़वा लिया है ना, वही तू दिखाई देता हमके। अच्छा, अच्छा, रुका भैया, हम दिखावत है। अरे यार भैया, हाँ, तो हमार कपड़ा हवई। ये फंस गया सीएम। ई बेल्टवा तो हमारे ही है। कहाँ गा सार रंगदरवा? रंगदारी छोड़ के चोरी प उतरि गवा बाटे।